चलत ही आज साग खोटब, आज साग भात बनाउब, मस्त मुरई उपारब, उही से खाबै। देखत ही है, अगले बगले वाले रोज सब साग उपार उपार, बथुआ के साग भात, बथुआ के साग भात खात हन, अउ हम खाइन नाई पावत ही है। बथुआ के साग खाए सुनी त खूब खूनौ होत है। आज चलत ही खोटब। हे परोसे वाले अम्मऊ के लियाई ले क्या? इनकर त बेचारऊ क तीन पतोह हन, तीनों नारद मुनि मिली हन, एक्कऊ नाई पूछतीन। घर दुआर एतना बढ़िया, लेकिन इज्जतई नाई होत त का। आह देख, बेचारऊ बर्तन माजत हन बुढ़ाई दइया। ए अम्मा! बतावल, जाड़ा में इनकर पतोहियन बर्तन मजवावत हन, ठिठुर जाए हाथव बेचारऊ का। आई तनी सुना, इहाँ आवा। एनहू बियाह करत रहिन त खूब उछड़ी रहिन, पतोह हुआ है, पतोह हुआ है, पतोह हुआ के छिनारिन जुड़वाए दिहिन। का भा दुलहिन? का भवा अम्मा, कहत रहे चलत ही साग खोटै, चलबू? हाँ दुलहिन, चलबे तब, हमरो मना कहत रहा बहुत दिन से, लेकिन घरे से जब खाली पाई तब न। का अम्मा, बुढ़ाई जान तू बर्तन माजत हू है? का करी दुलहिन, हमहिन उठ के सबेरे माज देइत है, सैंत देइत है, चाय बनाई देइत है, तब वो सभी सोए सोए उठत हिन। हाँ। उनके सभी के जड़ात है, पाला घेरे बा, हमें बुढ़ाई दाई, हमहिन जवान होता बताई। सोचा अम्मा, तू इतना काम कई देत हू। चला चलबू, कुछ लइके अउबू? चला, ई कुछ हम लइ लेबई। हाँ, चला तब। कहत ही न अम्मा, तू बुढ़ाई दइया इतना काम कई देत हू, अपने घरे माज देबू, धोई देबू, अपना एके हमार बुढ़िया बरनवा उठबई नाई करत खटियवा पे से। चाय, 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 सबेर भवक चाय, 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 चाय चिल्लाए लागत है। तो उठ के दे देवा करा 5 बजे उठ के बनाई के। हाँ, तो उ तो देइन देबई। अब तू अम्मा देखा बुढ़ाई गयू, तबो इतना काम कई लेत हू। हमरे बूढ़ा कवनो बुढ़ा नहीन, अबे तक खटिया धइके बैठी रही, कतौ अरोसे परोसे चली जाब ना, चिल्लाए लगी, "कहाँ गए रे, कहाँ गए रे?" जना दूसर भतार करे जात ही। अरे, तोहार बूढ़ा तो गवने के दुलहिन भई हैं, तनी सम्मत घरे में से बहरा ही ना निकरतीन। हाँ, उहै तौ ना। छन। कहथिन, "हमरे जंगरई नाई ना।" अरे, कठुला से बनी है ना, वो जांगर जर गया बाबा। कहत अम्मा सड़म्फक बोलाई लेई। बोलावे के होई तोहार मन का बोलाए ले, बहुत झगड़ाऊ बा। आ झगड़ाऊ बा त का बा अम्मा, कइयो जने रहब, बोलब बतिया, टाइम पास होइ जाए। हाँ, बोलबू बतलाबू जेतना तू खोट खोट धरबू, आधा पीछे से चोराए ले, चोट्टी नौ तो बाटई। हाँ, तू ही झोटवा उनाक लतियाऊ देब ना। हाँ। डांगर खाइन बैठ जाब त टूटू जइही। ए सड़म्फा, इनका त इतना जाड़ा घेरे बाटई है, रजाई ओढ़ के टहरत हईन। इहाँ आवा। तब का जानत हूँ। तो का भा दीदी, का बोलावत हऊ? चलबू साग खोटई? साग खोटई चलत हऊ का? हाँ, जा तोहू कुछ लेहे आवा, तसला मसला, आवा चली साग खोटियाई। तसला का लेबे, छोटवारे चीज लेबे, केतना खाबे करब हम, लेके आवत ही। का ये जइहीं, इनके जड़ात बा त जाई ओलराई रजाई ओढ़ के। हाँ। आई हो मैया, ई छोटवार बाटई, भवानी भक्कड़ जाई। ए सड़म्फा, झाल नाई सिए हऊ, भूसा उसा धरे बिन? खाली नाई न त लेके चलित। इतना बड़ा का तोहे भी छोटवार लाग बा। हे अम्मा, देखई में पातर चीतर हईन, खाबऊ करत हिन ऐसे ही, हे परतिये भर के, हाँ। को है, को हा। अब ऐसे छोट त हमरे घरे में कऊ बर्तन नाई बा। चला जाए दिहे, लेके चला आवा, अरे चला। बहिनी, तू जितना ही छोट हऊ, उतना ही खोट हऊ। वही हाल बा, बाटिन घिरीटी, जितनी बड़ी अपुअन, उतना बड़ा टपाई ले ले हैं। नहा ले हैं, मूड़ धो के, इतना जड़ात, इतना जड़ात, पूछे तो जा, ओलरा का साग खोटे जाबू, हम सब जात है खोट जाबू। जा, तब आराम करा, जा। ठीक बा, तब हम जात ही, अबे तोहे क्या पता चली जात है, वही खेतवा में बैठल। जाए देन का, आवा चली हम तो। चल। हाँ, इनका लिया जाए कोनो मतलब नाई ने। अब वह गुलब्बो के बोलाई ले, उ बड़ी अच्छी बाटे। हाँ, अच्छी भी, सीधी सादी भी। मन के बहुत अच्छी बा, लेकिन ओकरे संगे हमेशा अम्मा धोखा ही होत है। ओका ना कहबू तो अपन फटाफट खोट के हमरा सबके खोटाई दे। हाँ, पागल त हबै की ही है। हाँ। ओका जौने बतिये कह दे तौने मान जात है। हो देखा, गोरू बछरू बेहबाल भाई बा, इतनी निक के साड़ी पहन के बेचारी गोबर उठावता। बाप रे, कितनी निक बा, गोरू चौआ के कुल करत है सबेरे उठ के। गुलब्बो! अरे बाप रे बाप, जवान सजीव गजब लागत ना। गजब नमवा गुलब्बो धई दिहे हन। दीदी? चलबू साग खोटई? अरे साग खोटे जात हऊ का? हाँ। चला चली। चला बथुओ खोट जाए, वहीं चना उना के मिले खावो जाए। जा ना कुछ लेहे आवा, केथम भरबू? ए, बाटे हमरे लगे। काव? बहुत बड़ा चीज बाटे, तू चला तो पहले खेतवा में। देखी? नाही, पहले खेते में चला। बोरा लेहे होबू। वही कोयर ना है ना, हे ही ले लिहा ऐसे लपेट के। जानत हू, मतलब हम सबे निकला है ने। सुन लेहिन घप्प से। पहिले से जानत रहत ही ने कुल चीज। नामौ त है तबै गुलब्बो, आवा चली, चला। चलाक बना, ताड़े रहत है, हम सबे का बतियाई थे। अम्मा तू चला अब आराम से, अब हम सब जानत हऊ, सखी सखी अपन बतिया। कहो हे, तोहरे जने जाड़म तोहे लेके सोवत हन कि नाई? आ तुहूँ कैसन बात करत हऊ, बियाह शादी मनई के थबिन करे बाटे है। हमरे जने त हमका लेके सोवत ही नाई हन, रात भर जड़ात ही। आ काहे? कतौ बहरे चक्कर बा का? अब का जानी, नदिया गाड़ा रोज नाइट ड्यूटी, नाइट ड्यूटी करता, कहे नाइट ड्यूटी बा, रोज जाड़म बहरे रहता। अरे ध्यान देवा करा, जाड़म सवत पटाए होइहीं। हाँ, त जहिया पाई जाब ना कौनो प्रूफ कि सवत पटी बा, गहदलवा उहे उनकरे गणिये में नाई देबै। द दुलहिन, हम ले ले टक्स। अरे मोरे माई, बड़ा वजन बा तसला। बूढ़ा कुछ लिहिन नाई का? अब इनकर उमर समय होए, दूठ पतउ पागल करे हइन। देखा तू, बोले लागत हिन, आउ बाउ बकत हिन, चाहे जौने बोलत हिन। इनकर बात ही नाई समझ में आवत, काउ कहे चाहत हइन, काउ नाई। बोले लगी कहीं, अरे बत, बत, कुछ भी बोलत हिन। ए दुलहिनिया, हाँ, उनके खेतवा में बहुत बा। केकरे में? वाह, उनके। हाँ, बात हौ, चला आवा, मौन है काम चली ना। अरे, हाँ। रखावत हेन। रखावत होइहीं, दिन भर बैठे रही। चला न खोट जाए। वही नीली नीली बनमुर्गी परी का, वाह, देखा नान का। हे मुर्गवा फंसा जाए, खा जाए, खाए में बड़ा मजा आवत है। अरे अम्मा, चुप रह तू, बुढ़ाई गयू, तोहर मुर्गा ना छूटत। 1 मिनट आई रुका, बुढ़ाई दइयल मुर्गा दाबे हऊ, हर पतोहू तोहर केतना तोहे सतावत हिन। अरे सतावे, सतावे के काम है पतोहुन के, त का करी, खा पी के छोड़ दे। वैसे ही है उहाइन रे, हमेशा लाली लगाई देखत है, बुढ़ाई दइयल लाली लगाए लगाए टहरत हइन। तब का, और का होई? रच के पतोहियन जौन लीपत पोतत हिन गोर होए बिना, एक दिन लगाए लेहे रहे, इतना झगड़ा करे लागिन, कहत हिन, "हो का लीपत हऊ, हमार का फेसियल कैलू हो?" ए भगवान, हम तो सोचे हमहू गोर होइ जाई। कपारे पे चढ़ा के रखे हैं तो का होए दीदी, हमने के सास बाहिन है, एक दिन जहाँ डपट देते वहीं खड़ी रहे। कुल छोड़, देखत है इतना, अरे हो देखा हो के बैठा बा, कवन नरकटवा में छिनराता, ले मेहर लेके ओलियान बा। जाड़ा में इहे कुल देखे के मिलत है। अब मनई नाय कुछ पावत हन, नरकटई में ओलियाए जात हन। जाए दे तू का, जाए दे तू का, तू देखा ता हुआ और मगर रहुला चला। कहाँ रहे, ओकरे नसीब इतना कहाँ बढ़िया बा, ओकरे नसीब में लड़की आ जाए। सही कहा। हाँ, पावत ऐसे दिवाली में रगड़त बेचारा। चुप रह तू, कुछ भी बोलत हूँ मतलब। आ दिवाली में ऐसे मुँह रगड़त रहन है, ओठवा रगड़त रहन है। आ तू सबे भौजाई हौ तो हई सब एक एक दिन ना चली जावा कर, पारी लगाई दे दोनों जनी। अच्छा, एस सही रह गया हन हम सबे के। एक से एक हम इंस्टा पर रील बनाई थी, एक से एक लवंडे हमके, "अरे भौजी, अरे भौजी, वाह क्या फिगर है भौजी, लाली भौजी", एकदम फिदा रहत हन। लेकिन हम तो क्यों भाव ही नाई देत, हम तो अपने ओनही पे मरित है। इनका, तिनका काव नउआ गउँवा के बेटा नहीं रखे हन जानत हूँ, लिपस्टिक वाली, लिपस्टिक वाली, कुल लड़के कहत हन, ये बोलबो करत हिन वाला। ए लिपस्टिक वाली भौजी, ऐसे ही करत हन। लाली लिपस्टिक वाली। हाँ। अरे राम रे, कजनी कहिया देख लेहे रहिन। अरे हम सुने रहे मदीना खुदे चिल्लात रहन तोहरे दुआर में। पड़े छोटका, बुरा जिन मानू, कुछ कमी रहे या ना रहे, लिपस्टिक कमी ना होई चाहे तोहरे लाली लिपस्टिक वाली, लाली लिपस्टिक वाली इनकर नउआ ही पर गया। चला। हे मत तू चला, हम आवत ही। अब देखा, दुलहिन दुलहिन मिल गयो देवरान जेठान, त हमका छोड़ देता, उ कहता, "जा तू आगे आगे।" चला ना, धीरे धीरे रची कुछ बात कराई बा। अब ऐसन ऐसन पति पत्नी वाली, हाँ, ये तो और रे, एकदम जीव भिवाए हइन। तब का ने, काहे नहीं लिया के चली आऊ? का करी, घेलू हम लिया के चली आए, वहीं रही, टाइम पास होए। तब का ने। चल, पोल लेवा जाए ने बूढ़ा से। हाँ। हाँ, इनकर पतोहियन कहाँ जात हिन, कहाँ आवत हिन, का का धरे हन, कुल पोल लेवा जाए। जानी तौ, सुनत ही इनकरे घरे आवे वाला बा गाड़ी ओड़ी नया, त जानी तौ केकरे कमाई के आवा, त छोटकी देता, बड़की देता, पता त चलाई। अब बड़की त देवहिया नाई बाटे इनकर सबके करतबे पे। अब हम भैया घेरे बाटे, देखत नाई हऊ। हाँ, दिन रात पतोहू के हाथे के लात खाई, बने बने चपाई, तब पतोहू रच के इज्जत कई देता ही। अब हमरे सब हियाँ चुगली लगाई देही, कहो तार पतोहिया ना करे का। बड़े आगे हैं इने। अब बोलबो खूब करत। बिना पेनिक लोटा के नाम सुने हऊ? हाँ। एनही बिदा उड़ाए लगवई बना, बिना पेनिक लोटा। तू कहबू, "हाँ, हाँ, हाँ, सही कहता।" हम कहब कहीं, "हाँ, हाँ, तब का, ई सही कहता।" चाहे हर ढलक जाए, चाहे हर ढलक जाए। हाँ, देख रे, मार एकदम कुकुरी भाई हैं, नोचत आइन। चल, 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 चल। वो सभी अबे बात कचराई करत हइन, हम आधा टब खोट ले, बथुआ तो होई गवा भाई, सरसों खोट ले के देखत त नाई भाई, उनसे सबसे अग्गा आई गया हम शॉर्ट फट मार के। ये सभी यहाँ आइन बहुत। तो हो दुलहिन, तो कहू ना जा भाई। अरे राम रे, दोर्रे दोर्रे करत हो, जना हम कुकुर भाई हई। अरे अम्मा, तू हऊ? हाँ, देखत हऊ, आवत रही मोटकी हमरे साथे, तू कहू हम ना जाबई। अब बोलाए लेहस गुलाबो के, जानो। सुनत हऊ हमार बतिया, तू तो लपक लपक नोचतई हऊ। बोला, सुनत ही। त उ उनके संगे बतलाए लाग, जानत हू, सासू नंदे गुराई उहे दुनों मिली करत रहिन। त हमें कहत हन, "चला अम्मा, तू आगे आगे।" हम चली आए। हाँ, त जा तू ना, का हुआ हमरा लगे? अरे बहनी, तू इतनी कटही हऊ। कटही हऊ। हम इतना प्रयास से बोलत हई त तू काट लेत हऊ धई के। तबै त तोहरे बारे में मोटकी कहतै रही, "अइसन हईन, वइसन हईन।" उनकर उहै काम हवै, अइसन हईन, वइसन हईन। ओ बहुत नीक हईन का? अरे त हमरे अगवा जिन खोटा, अपन लाइनिया ले चला, हम अपने पाटा। कैसन अपन लाइनिया ले चला, बाँट देहे हऊ का तू, तोहार खेत ह? हे भगवान हो, अकेले हम खोटत रहे, भले रहे। बैठी हो तू, वहाँ बैठी हो तू, वहाँ बैठी हो तू, हर तो ना देखान बथुआ, हमरे लगाए बा, ई खोद। अरे तो दुलहिन, हम सोचे तोहसे बतलात बतलात खोटे चलब सहराए। कस बतिया, का हुआ हमरे लगे? अरे मोटका देखत हऊ, दू जनी खुदे परी हईन, दू जनी मिल गइन, हमें छोड़ दिहिन, कहत हईन, "जा तू खोटत रहा, हम आवत ही।" खोटत रहा, आवत ही। अच्छा, और सरका? कहाँ चली जाई? मटिया में गड़ जाई क्या? सरकी। अरे बाप रे बाप। कहो, तोहरे मनसेधुआ के चिट्ठी उट्ठी नाहीं आउते, फोन ओन? आवत है तो फोन ओन। अरे हम तो सुने हैं कि वो तो नापता बाटे 6 महीने से। तोहे चाहते नाहीं क्या? करत हन तो अम्मा, जब खाली पावत हन, अब काम धंधा करत रही तो का होए? अरे का झूठ बोलत हऊ दुलहिन हमहिन से, हमसे सही बतावा, हम कुछ सुने हैं। का सुनू है, बतावे? ये तो सुने हैं कि अपने देवरे लाए बैठी हो तू। कौन भतार काटी कहत रही, कौन रंड़वा कहत रही है? अब ये बताई दे तो रंड़वा भटकवा करे लगबू, पूछ पुछौआ करे लगबू, चलत हूँ। एक बार हम पूछत ना आए रहे, दूसरे के काने सुने, कम से कम हम पूछ ले तोहइन से। अच्छा, के कहत रहा अम्मा, बताओ, केहू के न बताइब। देवरे से फंसी है वो। के कहत रहा बताई दे, तब वहाँ जाबू, दौड़ के पूछे लगबू, झगड़ा लड़ाई करे लगबू। अरे ना पूछब, मन का हम नहीं है, है कि हर के बात ओहर करी, हर के बात ओहर करी। अच्छा, बतावत है कि हुस कहू जिन तब। नहीं, ना कहब, बतावे। ना कहू, जाओ पूछे लागी, बताई दीन अम्मा, त हमार नाम आए त हम ना बताऊ, बताई देत ही। अरे बताऊ तू, तू काहे डेरात हो जब वो कहे हैं त? वही मोटकी त बतावत रही हमरे संग जवन आई है बहिन की। अच्छा। उल्टा तोहई बोलाउतउ बाटई। रस्तवा में आके बतावत रही, अरे देवरे से फंसी हैं। और का कहत रही? और का कहत रहिन? हमरे के तो कहत रहिन, तोहर पतोह जवन हमें सेवा नाई करते, तुहिन बुढ़ाई दे बर्तन माजत हो, अब का करी दुलहिनिया? उनके का हुआ आवत, ये कुल तो आवत है। का करी, अकेले उन्हन सोई रहथिन, उन्हन के ठंडी लागत है, बम्बई से आई हईन, जानत हऊ, तो हमहिन माज सैत देइत है, एक घूंट चाय पी लेइत है, 12 बजे खेते में रहित है, अगर न बनाई तो उहो न पाउब। हाँ, तब का न चलत है न घरा उनका बताइब। हमार नाम जिन लगाऊ। और काहे न लगाइब तोहार नाम, काहे डेरात हऊ तू जब बोले हऊ हल त? अरे तब उहे किचाहिन करवाउबू तो और। किचाहिन न करवाइब अम्मा, तब घुसरो जिन घरे में, जाने रहो जो बोलाए तो चली आऊ। हाँ ठीक बा, अब का करे के बा हमें? कैसन जात हऊ अम्मा, खोट ला, हमरे अरिया सगिया बहुत बने। ओराइ गई क्या हमरे अरिया सगिया? निकल नहीं न तब से। हे, हे गुलब्बो। का दीदी? हाँ, देखा सड़म्फवा के वाह उछड़ के गई खोटाता। हाँ बहिनी। ओम्मे कहाँ बा सगिया, कूद गई ओम्मे, साग नाय ब्या। मुरई पालकी बोए हैं न, उहे चोराए, चट्टी न हबई की ही जनबई करत हू। तब का नहीं है कुल करत ही सभी। उहे चीज न, कितना चट्टी नहीं करत हिन, उही चोराए ले ही साग कुल बढ़िया से। तोहे पता बाटई है, ऐसे पिछली साल हमरे संगे गई रहिन है, खूब मजे के साग खोट लिहिन, अउ अंदर देखत हई सागे के कुल आलू मुरई, आलू मुरई चोराए रही। जानू, जेकरे खेते में जात है, इहे चोर चोदई करत है खाली। एकरे सिवा का आवत है उनकरे, इही सब से दोस्ती नाय रखी, जानू कि नाय। एक जनी के छेड़ बाटे, जब बैठी रही तबे चरे, नहीं त मेमियाए लागत है। आ कहाँ गइन? अरे, ओनहू के ठाठ लग गवा, कूद के गइन गाँड़ उठाए के बाद देखा, ओ साग खोटत हइन। जहाँ दीदी बैठी ही ना, उतना दूरी में उनका फसलई गायब होइ जाए, जेकर खेत रहे। हाँ, ई त बा, सब छिनार बुजरी, छिनार बुजरी गरियउबउ करे। तब का ना गाँड़ हो गड़क्का। चुप रह तू बहिनी, तो आऊ। एस बोला तू, कतौ हम इतना ही कहत हूँ, बटोर लेत ही आपन। हाँ, ताना मार देता हूँ। दीदी, तोहइ नाय बोलत हाँ, तू हबइ की हू गुलाबो, हमरे मुँहे पे हमार, उनकरे मुँहे पे उनकर। अइसन लड़की ना हमें नाय पसंद है, जे दल बदली रहे, एहरऊ रहे, ओहरऊ रहे। देखा, हमरे संगे तोहे दोस्ती करइ क होए ना, त हमार बात हमरे तक रखू। गाँव गाँव जाए चुगली करबू ना, त हमार तोहार पट न पाए। आ कहिया चुगली करे रहे, इतना दिन से भिटवा नहीं तो इतना चोरी चोरी निमोना चटाई थे, तोहे इतना गोभी चटाई थे, मछरी बनाउब तब पहुँचाए जब बाल्टी में नाई, नाई ना आग नाई जब जर जाबू तब। बहुते खियाए है, जहिये बोलबू ना उटुक ना कुल ताना मार देबे, जान लिहू। अरे राम रे, कजनी कहिया हम इनका ताना मार हे या, जौन अम्मा नाई खोटई आई हैं अपने संग, हाँ, उनकर या जौन पतोहिया बा, उनकर भाई रोज पहुँचा रहत रे। हमें लागत ना, ननदिया को उनकरे पटाए बा। आ दरई उनकर नैहर में बहिनी। नैहर ओसी क्या? उनकर भैयवा हमेशा आवत रहत है। हमें लागत ना इनकरे पतोहिया के ना, जौन ननदी, इनकर बिटियवा फंसी ब्या। हाँ, तब का। हमेशा आवाजाही, आवाजाही मचा रहत है। आई केथा भी ना आवत जाता है नेता ना बहिनिया रे। तब का? हाँ, फंसाए हन तबे ना आवत हन। खोटी ले, केतना मस्त बथुआ बा ना। अरे, ई कहाँ मेहरारू जाता हो? का जनी, देखा तउ सब तसला लाई ले दौड़ा बाटई है। हम सब आई जाइत है ना, सबके साथ लग जात है। हमार आ देखा तउ हुआ, इतना बड़ा घमेला लाई दौड़ा बा उनकर बेटवा। बूढ़ऊ दौड़ी आवत ही नेहराई कन्नी के था बिदा। हाँ, पियर पियर मार भई हन बुढ़ाई दाई। अरे राम रे राम, हम त कही बूढ़ा अपने लगे आवत हइन, बगली के आइ लिहिन। हमार घमेलवा ना देत हइन, लइके चली गइन है। तबे त कहत रहे दे दीहू जीन, त तू त दई दुहू। हाँ, दई दिहू। कहे दे हला हम त सला पकड़े रही। तब से पकड़े पकड़े ले आइन लिहिन। अब आज चलता ही लेब ना, सरसइये खोट ले क्या? आ खोट ले तू काहे न, हम त इतना खोट लिहा। कहो हे, कैसन कहत हो हम देवरे से फंसी है अपने? हला ला बहिनी बताई दिहिन का। का कहू? हाँ, तब का? आ कमर राड़ी के हता भतार की काटी, हम का करे कही? हम ऐसन तैसन समझे हऊ का? जौन भतार राड़ी कहे हो, उही के लागे। हाँ, उही के लागे। के कह देहेस? हम का करे कही? तू देवरे लाए बैठे, चाहे भाई लाए बैठे। अम्मा। कमन अम्मा? कहाँ गईन ओ मोटका? हाँ, अम्मा गईन। कैसे तू कह दू, कौनो चीज अपने मुँहे सुना करा ना, तब कहा करा, जानू कि नाई? कैसन अपने मुँहे सुना करे? तोहई त कहत रहू है, परोस के अम्मा कहत रही, जने संग आवत रहू, तू पियर के सड़िया पहिने हईन। एक मिनट खड़ी होवा, एक मिनट, बचुआ जाए तेल ले। पहले हमसे बात करे, तू बतावा का बात बा? तोहई से हम बात करत हाँ, बात करा ना, का बात बा, बतावा। अच्छा। अरे राम रे। नाही बतावा। हाँ। बतावा ना, बोला, अब काहे चुप है गयो? है, है का करता हूँ, बोला। कैसन है, है करता ही है, ढेर बोलो तो जी ना। हाँ, काउ गलत कहि देहे, कहि देहे, काउ गलत कहि देहे, बतावा। देखे रहू। नहीं, तू देखे रहू। अरे, तोहर आदमी एक एक साल से अउतई नाई ने, अउ देवर तोहर यहीं छोड़ तोहे जातई नाई ने, त मनई का समझे? कैसे समझ ले मनई? काहे? गाँव भर इतना समझाएस कि छोड़ दे, छोड़ दे, देवरवा के छोड़ दे। तू कहत हऊ हम ओकर बियाह न होए देबै, रोक दिहू, ओकर बेचारे के बियाह नाई होए देत हऊ। अब लड़कियां हैं ना, लड़कियां हैं? अब वहाँ बियाह हो जाए। बियाह भा होत त तोहरी के नहीं चार ठो लड़कियां भा होतन। अच्छा, हाँ। तोहरे भा है ना, एक बाकी बा है। हाँ, हमरे त भवई हन। 12 साल में जैसे पूरा कैले है रहू। हाँ। हाँ, ऐसे सबके समझे है। हमारा बहिनी। बुढ़ाई दइये करब का? बुढ़ाई दइये करब। करई नाई देत हऊ त मनई का जाने, उ त देश दुनिया में थूकता। हमार त बहरे आइ गया, गउँवा में के नाई जानते, गउँवा में सब जानत है कि तू देवरे के राखे हऊ, समझू कि नाई? अच्छा, हाँ। सब देखे रहा है। पूरा गउँवा भर कहत है, राहुल के मायू कहत रहीन कि देवरे लाए फंसी है नो। हाँ, दू दू दाई गिरवाए हऊ। बोलवावा जिन, जानू कि नाई? अच्छा, कैसन बोलवावा जिन, ई कौन बात है? हाँ, दवाई खाई लेहे रहू, जब नाई बर्दाश्त भवा पीरिया, दवाई खाई लू, गाड़ी मटका, तब जाए के पड़ोसिन के लगे चली गयो, "चला, चला हो, लड़किया खराब होइ गया हमार।" अरे, जब तोहार भतार अउता ही नाई ने, कहाँ से लड़किया खराब होता, कहाँ से बतावा? अच्छा। अच्छा, बोला, बस गड़िया में हिली गया बतिया हमार, गड़िया में हिली गया। तोहरे में हिली जाए। हाँ, हिली जाए, जूड़ी मसके बेन करे। तोहरे जूड़ी मसक ले। हाँ, जब खतम बाजार रहबू तो जुड़िए मसके ना, खून पानी देह में हइये ना, कुल देवर पी लइ गया। हाँ, हाँ। का करे हऊ बगले खड़ी होई के? अ त का करी, कैसन पट्टे से तू लहाई देतउ बहिनी। इनके लहावे ने तब पिराए, अब नहीं, जब लहावे हमारा तू सब ही लड़त जा, हम त जाते बथुआ खोटई। हाँ, जा तू कहन जा रंगावा, तू कम अहू का? के यही कम बा भेंटवा, सब छिनारे तहिन देश भरे का। उन्हें तो तोहाऊ हऊ, भेंटवा तो तोहाऊ हऊ। हम नाई तोहरी सबकी नहीं है। का कहू? का कहू, आई बोला त, का कहू? तू पोखरिया में हऊ का? हाँ, तू भिटवा पर नाई हऊ। हम भिटवा वही पार कही। भिटवा छोड़ के तू जवनिया हऊ लागता। तू सभी भिटवा पर कहू। तब तो ना अगिये लगावत हू। का अगिये लगावत ही? छिनरियन के काहे फाटत है? जब कोनो सही चीज कह दे, काहे जर जात है? हे देख, तहिन 10-10 भतार रखे है ना, तबे गली जात है। अच्छा, तोसे तो कमाई आए, तोसे तो कमाई। हमार झोटा पकड़बे हमार, हाँ? कैसे तू मार देहू, हाँ? कैसे तू मार देहू? तू कैसे मार ऐसे तू मार देबू? हाँ। तनी तोहर मिजाज में मार देबू? तोहर इतनी मिजाज में तू हमें बोल देबू? अब हाँ ना, कानी अंगुरी से उठाए के ना, ये फेंक देबै। मारा बहा, एक लात त गिर जाबू। मार के देखाओ, तई मार के देखाओ। हाँ, तई मार। तई मार, तई मार, तई मार। तई, तई। छोड़ पहले, तई छोड़। तई छोड़। तई छोड़। तई छोड़। कहा तई भतार गाड़ी छोड़ दे है। कहा तई हम भतार गाड़ी छोड़ दे, तई है जो भतार गाड़ी। राड़वा नहीं तो छोड़। इतना दिन हमरे भतारे डोला डोला सामने छोड़ दे, छोड़, छोड़। तई छोड़, तई छोड़, तई छोड़। ले। ले। अरे हे, अरे, हमें कैसे मारबू? हाँ? हाँ, हमें मारबू? थमा बरवा नचबू, हाँ? कहाँ गए ता चुरुकिया ला? अरे मोरे माई। ला। हे दीदी, तनी आय, ये रड़वा छोड़ा, उते कहाँ रे, हतरा काटी? आ छोड़ा, आता ही, आ ऊपर पर आई, जा, जा। छोड़ ना छोड़ा, ना छोड़ा। कहा तो है, सब खइयवा छोड़ दे है। नहीं, तू हमार कैसे पारू? तू हमार कैसे चुरुकी पकड़? हट! तोहे तोहरे देवरे कसम बा, छोड़ देहू। माँ बरवा नोच के धइने आवत ही ना। ऐसे उपार ले भाई। ऐसे उपार ले। हाँ, तू साग खोटे आई हो, झगड़ा करे आई हो है। एकरे तो बा ना हेतन के चुरुकी रखे बा, तो दूसरे के नोचबाई करे। हाँ, तोरी के नहीं, हमरे बढ़ा ना आई बा है। आवत हइन है। आवत हइन है। आ जेकर खेत बा उहो दौड़ा आवत, हम त जात ही ने। हमारा भइनी, हम जात ही भागत ही। ले ए भगिन। इही मुंह बंद करके। कहाँ गए रे, हे मोटकी? क्यों रे? मार गाड़ो में तो इतना मारी है हमें। मार के धइना से हमार पीठ लाल होइ जाई छिनारी के वका। झूठे हम चली आए, का, का, का कह के। कांग मारता सालवा। हमरे तो देखाता ही ना आइबा है जाना। चलिए अब हम बूढ़ा से निपटी था ना, वो ज्यादा बारा था इन्हें। अम्मा, हे अम्मा, इनका बुढ़िया के ना अम्मा का कही, दुश्मन है इन्हें हमार, इतना लात खाए हैं हम। हे बूढ़ा, जोड़ी मस्कत का तोहरे? अबे तक ते जात रहू साग खोटाई, अब आई के कौड़े तापे लागो, घरे में भीतर आई गया हुए। का भरे? का भरे? तू तो कहत रहू है कि मोटका कहत रहे, तो कहत रहे हम नाई चाहत रहे। ले, गऊ दाग देहू तब से। काहे नाई दाग देबे, इतना हम लात खाए खेते में। तोहे कहे रहे कि उस दिन बताऊ, पूछू जिन, तोहे हम बताई दे आपन समझ के, तू गऊ पूछ पूछुआ करे लागू। कैसन आपन समझ के? इहो कोनो बात होता आपन समझ के? कुछ बिया में कहबो? अब बेझवाऊ हमार जीव। कैसन बेझवाऊ? जा उहीं आपन निपटा। तो हाय जब मीठ मीठ बोले है वो, तबे तो वो बोलिन है तोहसे ई बात। हम कुछ नहीं बोले रहे। ये मोटका, मोटका, ओता लोहकत रहतिन, कहाँ हइन मोटका? अब झगड़ा करवाबू का, इहीं बोलाई के पूछ पूछउआ करबू, जा आपन उहीं निपटू। कैसे निपटू? खड़ी रहे। अबे लात खाए रहू, अबे सुधरू नाई, तू फिर मोटका मोटका करे लागू, कहिए चपाए रहू, तोहे पिछवारे सार लटकाए है का? हमार माई लागा तू का तू? नहीं। हाँ? माई नाई लागे त का बियाह ना हो का हमाई? अच्छा, ढेर बोलू त जिना। बोलू त जिना, लड़किया लागा ही का तोहरे आगे मटका मटका करे हऊ? ससुरे में है नहीं है, देख ला रची, तो का ससुरे में भा, है। देखा क्या तो इनकर पतोहिए बड़ी निक रहत है का, सूट पहिन पहिन त टहरत है। हाँ, तब का, हाँ। उनकर मर्जी हो, चाहे जैसे जुल्फी निकाल के फहरावत है, तोहरे लौंडा जुल्फी देखत नहीं है। ने, कटही कटही बार भकुल कौआ काट ले गे बा। कौआ काट ले गई बा। कुल ढीली के मारा खौराई गई हो, सोचत हो केहू। आ जेकरे बार रहे, उहई देखाए कि जेकरे ना रहे, ऊ का देखाए, आ? अरे राम, भगवान करे आ जाई, झरी जाई। अरे दुल्हनिया कुल करम कई के पदबचरी बनी चुप रहा तू, दुल्हनिया जिन करा, दुल्हनिया, दुल्हनिया करे हो। हाँ। जब तू हमसे कहे रहू है ई बतिया, त काहे जाए के दाग देहू? कहत रहो, "केहू से न कहब, केहू से न कहब," त गऊ दाग देहू। अरे दुल्हनिया, हम ऐसे नाय कहे, हम त पूछत रहे। ना चले, खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। हम त खाली पूछत रहे, सही बात है कि गलत। खोद खोद कहत रहिन, हमसे पूछत नाय रहिन, हम नाय बताए रहे। ए हमसे अगवा से कहत रहिन कि उनकर आदमी ये परदेस से नाई आवता, का बात बा? त हम कहे, "गउँवा भर त हल्ला भा बा कि देवरे लाई बैठी हइन," हम उहे कहि देहे। इहे ए कहत रहिन, ए त खुदे कहत रहिन है कि देवरे लाए बा, नैहरो में ऐसे छिनार रही उ, अउ ऐसे खतम होइ गए, बेकरे बीमारी बा, टीबी बा। जवन कहे होई, ओकरे होई जाए। हाँ। जवन का भाई, अरे, अरे बाला खड़ी हो, गउँवा भर कहत है, त हमहू कहि देत, कौन बेजाय बाटइ। अच्छा, काहे ना बेजाय, कहाँ जात हुआ खसक के? हाँ, तो का करी ही, तू कटा जुझ करा, दुनू जनी अपन फैसला करा। कटा जुझ करी। ओ कहत हन हम नाहीं करे, तू कहत हऊ हम नाहीं करे, तू कहत हऊ ओ कहे रहे, ओ कहत हन तू कहे रहू। जब हऊ त कहे रहे, कथर पता। हाँ, सही कहे, भला कहे। ऐसे मार खाबो। आओ, तोहर लूला बहुत चलत है।